चमेली, ये चमेली, कहाँ हयू? तई निकरो बहरवा। मने देखो, यही घमवा महियन पियासे आए हन, तई निकरो बहरवा, कहूँ चाय पानी नाश्ता कुछ लइके आओ। मने देखत हिउ, आइत हन बजारे से पूरा काम धाम निपटाए के, पूरा काम कई के, तोहरे खातिर जौन है 200-400, 600 कमाए के लइके आए हन, तो तू रहि जात हिउ अंदरवे। अरे कहाँ हिउ, तई निकरो बहरवा। ई का रे चमेलिया, तोका इतना प्रेम मोहब्बत से हम बोलाइत हन और तोय हम्मे बेलना फेंक के मारत है, तोरे इतनी हिम्मत होइ गई? तई निकर तो, निकर तो बहरवा, तई देखी हम कि कितनी ताकत तोरे अंदर आइ गई ही। ई कुल काहे तोय करत है? निकर बहरवा, जल्दी आओ बहरे, जल्दी आओ। का रे मुँहझौसा, का हुए? तोका अगर बेलना फेंक के ना मारी तो का फेंक के मारी? तोसे अगर एक चीज कह दी थे लावे के तो तोहर छाती फाटत है, तोहर जान निकल जात है। कौनो सुख सुविधा हमार पूरे नहीं करत है दहिजरे पूत। तब बताओ, तोका मारी ना कि तोर पूजा करी हम दहिजरे पुतवा, बताओ। अइसन है फूलमती कि एक बात हमार नोट कइ ल्यो और चाहे ओका गांठ मार के धइ ल्यो, और जहाँ तोहार मन कहे वहीं तू गांठ मार के धइ ल्यो। जबान संभाल के बोले कोशिश किया करो, नहीं तो जौने दिन हमार खोपड़ी खसक जाई, वही दिन तोहार सारी गर्मी निकल जाई तोहरे अंदर से। जब्बे होत है तब्बे तो हम्मे उल्टा पलटा बोलत है, और दुपहरिया महियन हम काम कइके थका हारा आइत हन और तूसे चाय पानी मांग लीत हन, तोहार छाती फाटत है, तू बेलना लइके हम्मे मारत हिउ। कमाइत हन एतना कुलिये, तोही खत्ती तो कमाइत हन, केहू दूसरे खत्ती कमाइत हन? कमाइत हन, रोज लइ लइ आइत हन एतना सर सामान, और एक दिन नाय लायन तो मरि नाय जाबो तू। मने बताओ, बेलना लइके मारत ही, अबहिन इहे हम कामे से आइत हन और बेलना फेंक के मारत ही, अब्बे लाग जाए कहूँ उठाव कुटाव, परान निकरि जाए तो अब्बे का होई? एक बात अपने भेजम डाल ल्यो, ई गारी घुआ और मारपीट हमसे बिल्कुल नाई बर्दाश्त है, यका सुन ल्यो। अइसन है कि बड़े बाप की बेटी हूँ, दहेज दे करके यह घर में आई हूँ। तुम लोग धोखा दे करके हमको लेके आए हो। वहाँ एसी में सोती थी और यहाँ खपड़ा के नीचे रहती हूँ। ना कूलर है, ना पंखा है, ना एसी है। सारी रात मच्छर काटत है और इतना कुल करे के बाद तू यह मेर के बात करत हो। अभी बेलना फेंक के खाली मारे हन, तुम्हें देखो हम कैसे कैसे मारित हन। तुम जानते नहीं हो कि हम कितने खतरनाक बाप की बेटी हैं। अरे का होई गे भइया लल्लू, ई काहे एतना लड़त भिड़त हो? ई मोहरवा पर खड़ा होइके पतोहिया से काहे लड़त भिड़त हो बाबू? बहुरिया से लड़ा नाई जात है भइया, हंसी खुशी से घर मा रहो और दुआरे पहियन दुनिया का तमाशा ना देखाओ बाबू। नाई मने देखत हो काका लोग इनके, मने बताओ अबहिन ये हम काम से आया हन, इनसे खाली एतने कहि दिहन, ये चमेली तनी हम घामे से आए हन, तनी हम्मे नाश्ता पानी चाय नाश्ता कुल दइ दियो, और वतने महियन ये हम्मे बेलना फेंक के मार दीन हमरे मुँह पर धड़ाक से। अने काका बताओ, हमरे अंदर जीव नाय है? यतने गर्मी महियन हम काम धाम कई के आइत हन और यन्ने एक गिलासा पानी दियत इनके छाती फाटत है, पानी नाय दे पावत ही, नाश्ता नाय दे पावत ही। आखिर काका हम केका खत्ती मरित मिटित हन? ई गर्मिया महियन जाए के हम चार पैसा कमावे के लालच में घर छोड़ के जाइत हन कमाए, और घरे आवे के बाद ये हमें बेलनस मारत ही। बताओ काका, कहाँ का इंसाफ हुए? मने बताओ काका, यतना कमाए कमाए लायक कुल यन्ने दी और ऊपर से हम बेलना से मार खाई, ई कहाँ का तरीका हुए काका? ई हमार तरीका हुए, हमार तरीका हुए ई। जब हमार मांग नाई पूरा करबो तो ऐसे लात, जूता, घूसा, मुक्का कुल खइबो तू। और ऐसे बेलना के मार रोज तुहे मिली, खाना तो तू भुलाई जाओ। देख लियो काका, देख लियो काका, इनके तहजीब यह है कि समन में दुइ ठो बुजुर्ग खड़ा हैं, उनके सामने कैसन बोले के चाही, इन्हें बिल्कुल तजर्बा ना है। बताओ काका, यही मेर रहे के चाही? मने देखत हो काका, कौन मेर ये चढ़त ही हमरे ऊपर, जैसे इनके मर्द नाई, इनके हम गुलाम होखी। बे यार लल्लू भइया, बात तो तू बुझते ही नाई हो, बिना मतलब के घें घें रोवत हो, बात समझते ही नाई हो। ई जवन हमरे मथवा पैकी बरवा झरा है, ई घामे मा नाई झरा है, यका झराई गा है। जैसे तोहार हलिया आज के समय मा है, वैसे उहे हलिया 5-6 साल पहिले हमरो रहा। ऐसे हमहू दुखी रहत रहेन, लेकिन देखो अब हर हमेशा हम ऐसे सुखी रहित है और हर हमेशा हमरे चेहरा पर ऐसे मुस्कान बना रहत है। बस एक मंत्र तू खाली जान लियो, जीवन में हर हमेशा चेहरा पे तोहरे खुश रही खुश। काव कहो काका, कौनो ऐसो मंत्र है कि जौने का सुने के बाद जौन है जीवन भर हर हमेशा खुशी संपन्न रहबे? ई मंत्र काका हम्मे तुरंत बताओ, यतना मार हम्मे, यतना जलील करब हम्मे बिल्कुल पसंद नाई है। अगर तू जाने चाहत हो लल्लू भइया उ कौन मंत्र है तो हम बताइत हन। ई मंत्रवा जौन है हमहीं यन्हे दिहे हन। तब से जान ल्यो कि इनके जीवन मा खाली खुशी है खुशी, बस। दुख के और गम के कौनो नामो निशान इनके जिंदगी मा हइये नाई है। दरअसल मंत्र ई है कि एक बार जीवन में पूरे मांग भरो और जिंदगी भर उनके मांग पूरी करो। अगर ई मंतर पर तू अमल कइ ल्यो तो ई जान ल्यो कि पूरा जीवन तोहार सुखमय से भरा रही। कौनो तुहें चिंता फिकिर जिंदगी में कब्बो रहबे नाई करी। नाई मने काका लोग, यकर काव मतलब है कि एक बार जीवन में पूरे मांग भरो और जिंदगी भर मांग पूरी करो? यकर मतलब तनी समझाई दो काका, हम समझ नाई पायन। अरे यार, तू एकदम रह जाबो लल्लू है एकदम। जैसे तोहार नाम लल्लू है, वैसे तू लल्लू हइये हो। जैसे कहे के मतलब ई है कि जब शादी बियाह करा जात है तो मांग मा सिंदूर भरा जात है। वकर मतलब होइगा कि एक बार मांग भरो, और जब पूरी जीवन मेहरारू साथ रहती है, उसका एक एक हुकुम बजाना पड़ता है। जो जो कहती है वो पूरा करो और सुख सुविधा से बने रहो। इसीलिए कहते हैं एक बार मांग भरो और पूरी जिंदगी उनकी मांगे पूरी करो। समझ गयो? यह रहस्य पहियन, यह सूत्र पर जितने जल्दी अमल करबो, उतने जल्दी तोहार जीवन एकदम सुखमय से बीती बाबू। ई जान लियो बाबू कि एकदम सुख के बहार आ जाई और दुख पता नहीं कहाँ भाग जाई, अगर यह मंत्र पर तू अमल कर लइ गयो तो। ऐसन है काका लोग कि यह मंत्र के अमल हम बिहाने कर डारी थन, यका खत्ती हमें चाहे जवन करे के पड़े। और ई मंत्र जौन है अपने दिमागे के कोने कोने मा हम बैठाई लेथन। अब कब्बो जिंदगी महियन ई मंत्र हमसे भूली नाई। अब ई जान ल्यो काका, ऐसन गलती अब हम दोबारा करबे नाई करबे। हाँ, गलती अब दोबारा होहुक नाई चाही, और अगर कहूँ दोबारा गलती कर दियो तो हम तो हइये हन याद दिवावे खातिर। और भैया तोहरहू लोग जे अपने शादीशुदा जीवन से परेशान हो तो यही मंत्र का अपनाओ और सारा दिक्कत परेशानी कुल भाग जाई।